बिटिया, इनका समझाई दिया जाओ कायदे से, तनी ठीक ढंग से रहिहैं। आ यही में यहाँ पैपूजी के पैसा रखी दीन गए हैं। अपन देवरानी जेठानी आ पूरे परिवार की जतनी चाचा की बहुरिया तुम्हारी, जतनी दादा की बहुरिया तुम्हारी, सब जनी है, यही में पैपूजी के पैसा है। आ हियाँ से जायो तो अपनी सास का या बक्सवा थमाई दियो, उन्हन के कपड़ा लत्ता यही में धरी दीन गए हैं। आओ, पैसा उनका थमाई दियो पैपूजी के। ठीक बच्ची, जौन अम्मा कहती समझे रहो। अरे हम कुल समझित है। हाँ अम्मा, या कहे का रहा कि यही में हमारी साड़ी तुम रखी दियो यही बक्सवा में यहाँ, कपड़ा, और यही में यहाँ सासू का रखी दियो, सास का तो बक्सा अलग दीन जात, हम सबके के में देखित है। अरे तो बच्ची नहीं लई पाएन तो यही में धरी दीना, सास के मेकअप के सामान है यही में यहाँ, और यही में उनके साड़ी लुगा है, यही में निखारी के पन्नी में यहाँ उनके अलग पूरे एक चीज, ये का पन्नी में यहाँ उनके मतलब मेकअप और उनके साड़ी लुगा, वही सब चीज रखा है, और पैसावा उनका जौन दक्षिणा दिए, वही में रखा है, एक पन्नी पकड़ाई दे, नीली नीली हम पन्नी रखी है, उनका दे दिहो। अरे तो तुमका अम्मा लिए के चाहत रहा अलग अलग। चलो कौनो बात नहीं, अच्छा निखार के दे दिया भाई। देखा तू बच्ची, देखा तू है इनके विदाई हुए वाली, कहू कही इनके विदाई हुए वाली। अरे चुपाई मारा अम्मा, अब वह जमाना नहीं रहेगा हमारे पंचन के तरह। मतलब इनका कौनो दुख तकलीफ नहीं है। बिटिया हियाँ 4-5 दिन से खाना छोड़ी देती, बियाह शादी का नाम सुन के। इनका बहिन विदाई हुए वाली 1 घंटा बाद, इनका कहूँ आस नहीं निकरती। देखियो, जैसे लागत है भतरासिन रही। देखा गुटका बहिनी, समझ लियो। और ये देखा एक टुकड़ा एमा क्या ब्लाउजे क्या रहा है, नहीं भूसट हुआ जाना कौने क्या रखी दीन गवा रहा है, इका निखार के वैसी रखे दई था। और सब सामान रखी दीना। देख लिया बच्ची, साबुन, का कहत सर्फ, शीशा, कंघवा, रुमाल, रुमाल सब चीज रखी दिहो इनका जौन है। मनिया रुमाल का करे रखी, हमारे नाक थोड़े बहत है। हाँ? अरे गुटका बहिनी, रुमाल तो लियावे जब नाक बहे चाहे ना बहे। या बता, हमार पर्स वर्स कहाँ है? पर्स लेके टांग के जाबे ना बैग। बैग अब आई नहीं बच्ची, गए हैं लावे। कहते जाई ले आई जा, मार्केट गए हैं एक जने भैया, गए हैं लावे तो फिर ले लिहे विदाई के समय तक का। अब बैग नहीं आई तुम्हार। अपन सोडा वोडा रखी दिहो, जौने उनका नए नए मइहाँ अपन अपने लगावे हुआ, कहू से मांगे वांगे का ना पड़े। देखो, इमा शैम्पू 10 पुड़िया रखी दीन गवा है, गुटका बहिनी देख लियो। इमा लक्स लाइफबॉय वाला साबुन, यही मइहाँ एक पैकेट जौन है सर्फ, सर्फ एक्सेल, वही में रखी दीन गवा बक्सा मइहाँ। मने काहे उनके खिया साबुन, सोडा, सर्फ एक्सेल, शैम्पू ना मिली का? बियाह करत है तो खर्चा ना उठाइहैं? अरे खर्चा तो उठाइहैं, मगर नए नए मइहाँ पहली पहली ब्यार मइहाँ कैसे मांगिया हुआ? सब चीज अपने पास रखे रही, अपन लगाई लिया हो। मने कैसे मंगबे का? अपने दुल्हा से मंगबे, अपने सास से मंगबे, और कैसे मंगबे? बातन में तिनको शर्म लिहाज नहीं है के। मनिया शर्म लिहाज काहे का अम्मा? काहे का शर्म करी? बियाह भवा हमार चार मनइन के आगे, चार बरातिन के आगे, तो काहे का शर्म लिहाज? कौनो भागे के शादी थोड़े करेन, लव मैरिज, तब शर्म करी। तुमन पंछी तो देख के आए हो, देखवही करियो, दुल्हा बरिच्छा करियो, तो हम काहे का शर्म आई? जा बच्ची, जौन मन हुआ जौन करे, ताई और चाहे बोरियो, उनका तनिक बच्ची समझाई दिया जाओ। अरे तुम टेंशन न लियो अम्मा, हम पंचे सब समझाई दिया जाबे। तुम एक काम करो अम्मा, तुम हियाँ जाओ, हम पंचे समझाए देब। अरे तो हम हियाँ बैठे समझौतो नहीं ना, हम तो देखी का का समझौतो। अरे अम्मा समझा करो, तुम्हारे आगे सब बातें कसक कही दई हम पंचे, तुम हियाँ से जाओ। हाँ, वही काहे का जाई है, वही सुनिहैं ना हमका पंचन का। ऐसे तो बतौती शर्म लिहाज नहीं लागत। हमारी पंचन की बातें सुनिहैं सब जनन की पर्सनल, तब ना इनके शर्म लागी। हियाँ बैठी गड़ियानी, चली नहीं जाती कि दीदी होरी हमका सहूर बतावें, कसक हुआ सुहाग रात मनावत। ये हमका भगाइन के रही, एके तो बिल्कुल ले नाक धोए गए। भाग लीन अम्मा। हाँ, तो अब बताओ दीदी, अब चली गई अम्मा, अब तुम बताओ हुआ कैसे का करे का है? पहली रात में ही हमका का करे का, दूसरे दिन हमका दूसरी रात में का करे का है? अरे गुटका बहिनी, पहली रात में का करे गया तो सब कहू जानत है। अपन जौन है, दूसरी रात में यहाँ, दूसरे दिन गौनई हुई है तो तुमका हम सिखाइन दीना रहे कि कौनी गौनई से शुरुआत करियो। कौनी गौनई बतायो रहे दीदी, हम तो भुलाइन गए ना। अरे वह वाली बताए नहीं रहे, का कहता ना वही का? अरे का कहत, हमहू जाना भुलाई गए ना। अरे यहाँ तक वो नहीं आए बताए रहे कि ऐसे गावा जात है, कोई जान ना पहचान, आई पहली पहली बार, कोई जान ना पहचान, सबसे प्यारा निराला हमारा ससुराल। अरे हाँ दीदी, हाँ, ध्यान आ गए, ध्यान आ गए हमारे। हाँ, तो यह वाली पहिले गायो, तौधी सब केउ जाने खुश होइ जाए कि दुलहिनिया के सहूर तमीज अकल हवै। अरे, हमका सहूर तमीज देखावे के जरूरत नहीं, हमरे खुदे है। हमका हुआँ सहूर तमीज देखिए, उनसे ज्यादा हमरे सहूर। हाई पास हैं दीदी, हाई पास। हाँ? आउ सहूर बताओ का का करे के है? हाँ, पहिले पहिले यह ध्यान करे रहे हो, जतनी परिवार की मेहरिया अउती है, कुल परीक्षा लेती है, कुल परीक्षा। मने परीक्षा का मतलब, हाई पास हन, लिखवाइ लिया जौन चीज लिखवावे के होई। अरे वा वाली परीक्षा नहीं गोटका बहिनी, मतलब परीक्षा का मतलब कि जैसे खाना कहि दीन तुमका बनावे का कि जाओ दाल निखारि के बनाइ लियो, चाउर निखारि के बनाइ लियो, तो जानि बूझ के चाउर बिना पछोरे रखिहैं, दाल बिना पछोरे रखिहैं, बिना दरे रखिहैं कि देखी का करती, कसक बनौती हैं। हाँ, यह बात का? ये तो हमका पता नहीं, तो कहि ना द्याबे कि काहे पछोरि के नहीं रख्यो, काहे दरि के नहीं रख्यो। का हम अइसे बना लेई? हमहू का, अगर कहिहैं कि जाओ दाल बना लियो, ना पछोर, ना दरि के रखिहैं, तो हमहू डार द्याबे खड़ी, हाँ, खाओ। और ना पछोर के रखिहैं तो हमहू डार द्याबे अइसे ना, जाओ, खाओ। ऊसी बूसी वही धान वान वही सब मिक्स रहिहैं, जाओ, भर लियो, ठूस लियो। अरे यार गोटका बहिनी, यह तो परीक्षा है, यही परीक्षा में पास होइ जाइहो तो जानो समझो कुल पास, जानो सासू अम्मा तुम्हारी फिर तुमका नीक ही समझिहैं। मतलब जैसे तुमका बिना पछोरे दाल दइ दीहिन, बिना दरे दाल दइ दीहिन, और बिना पछोरे चाउर दइ दीहिन, और चली गई खेते हारे, कहिन कि खाना बनाए के धरियो, तो तुम मने का करियो कि चली गई तो ये ना करे बिना पछोरे डार दिहो। सूप वही ठाउँ कहूँ धरा होई यार, बगल ढूंढ ढांढ लिहो, नहीं कहूँ से पूछ लिहो। अब वही के बाद वही का पछोरियो, छोरि के चाउर, तब डारियो बिन के। अब दाल का कहें तो दाल दरि के डार दिहो, तो कहिहैं कि हाँ, हमारी दुलहिन के जानो सहूर है। आ नहीं अइसने डार दिहो या बैठी रहिहो, ना बनइहो, वही के मारे कि दरि के नहीं धरिन पछोरि के, तो कहिहैं कि फिर सहूर नहीं। वो यह परीक्षा है, ये परीक्षा में पास होब जरूरी रहत है। तो एका मनिया सब जानी बूझ के करा जात है करिश्मा। हाँ, ये सब जानी बूझ के करा जात है। जत्ती जत्ती बिटिवन के शादी हुआ, सबसे इतना परीक्षा लीन जात है। और जौनी बिटिवा अपने आप सब दरना पछोरना ये सब करी लेती, कुल पास होइ जाती वह परीक्षा में, तो समझो फिर सासू माँ, देवरानी, जेठानी जतनी होती हैं, सब सहूरदार समझती हैं कि हाँ, मान लियो कबो हम ना रहेन या रहेन, तब भी हमार बहुरिया घर गिरस्ती संभाल लई, हमका साथे मिले करे का करावे के जरूरत नहीं ना। आ हम कहूँ चली जाई तब बहिना हमार बहुरिया संभाल लई, त एक विश्वास बन जात, विश्वास। हाँ गोटका बहिनी, यह परीक्षा सबके होत, हम आइन है नए नए, त बड़कई जिज्जी हमसे यह परीक्षा लिहिन है। हाँ, और जब हम आइन है नए नए, त बहिनो बड़कई जिज्जी या बूढ़ा दुई जनी मिलके परीक्षा लिहिन है। और जब मोटका दीदी तुम आई रहे तो तुमसे को लीना रहे परीक्षा? जब हम आइन है तो हमसे बुढ़ंचो, बुढ़ंचो के देवरानी जेठानी लिहिन है, हमारी बूढ़ा के सब जनी देवरानी जेठानी परिवार की जतनी मेहरिया रही सब। कहे का मतलब है कि पहिले से सब बढ़िया जान बूझ लियो कि जान बूझ के करिश्मा ससुरे मइहाँ सब करा जात है, तो तुम जौन है पीछे ना हट्यो कि नाही हम ना करबे, सब करियो, कुल करियो। यह सब चीजें खातिर समझावा जात है, कबो वरहन ना आवे, अगर वरहन आई तो फिर महतारी बाप का हमार बेइज्जती होत। हाँ बहिनी, तुम्हरे महतारी बाप का होई, तुम्हरे बहिनी का होई, सबके बेइज्जती होई। तो ये खातिर कुल जतना अतना रुपया लगावा गा शादी ब्याह में, दान दहेज दीन जा रहा, अच्छे से निपटाई लिहो अपन, सहूर ढंग से रहो। यह सब सहूर कुल सिखावा जात है बिदा बिदाई के पहिले। का बहिनी होरी भैया होरे, सही कहेन ना भाई? बिदाई के पहिले बिटिया कहिया समझा लई जा तो ठीक है रहत। और वह जब जब वह नादानी करत, वह बात वही के ध्यान रहत कि हमका हमारे माँ बाप के बेइज्जती का ध्यान रखे का है, नाक नहीं कटावे का है, तो वह हमेशा फिर वह बात ध्यान करत करत वही का जिंदगी पार होइ जात समझो। वह बियाहे की एक बात जब समझा दिए तो वह हमेशा वही के ध्यान रहत। तो बहिनी होरी, जब तक जन नए हमरे दर्शक भैया बहिनी जुड़े हुए हैं, चैनल का सब्सक्राइब कर लिए, एके आगे वीडियो दिखाई गई है और लाइक कर दिए और प्यारा सा कमेंट कर दिए। तब तक के लिए धन्यवाद। अच्छा ठीक है, सब जनिन से यह कह दिए दीदी कि हमरे शादी का मुबारकबाद कऊ नहीं दीना, कऊ यहाँ तक का नहीं कहा कि जौन है कि गुटका बहिनी जौन है कि शादी बहुत बहुत मुबारक होए। अरे अपने भैया बहिनी दर्शकन से यह तो बताई दियो। हाँ तो भैया बहिनी और रिक्वेस्ट है कि हमरे गुटका बहिनी का यहाँ शादी के मुबारकबाद बधाई दे दिए।